के है बे? रुका रहते हैं। अरे छोड़ बे यार। बैठ गया अभी, मतलब हम दरवाजा कूच कर फेंक दे भाई, हम बता देते ही। अबे तक का करत रहे, रुका रहा। अबे रुका रहा भाई। अरे यार जल्दी निकला यार। का बाटे चिल्लात है? जब तोका पता है बाबू 9 बजे हमारा टाइम है, तो का करे उठ गया हमारे टाइम में तू? तनी पहले उठ गया करा, तहार टाइम में जाबे न करी है ना। बता, बता, ना तो ज्यादा उतार ना कर, समझे ना, हमरे शर्म नहीं लगा है। कहाँ जाबे जाता? निक, भाई, हट, हट, हट। तू भी झगड़ा कर, घुमा के जाए थे। हाँ, झगड़ा कर दे जाते, बता, बता। अब खेते में पावा गाड़ा है, उठा था भाई 9 बजे। पावा गाड़े घर का करता तू? का करते, तू हूँ चला साथे। बता, बता, साथे चला गावत ही। मटर गेहूं सब चर लेता, रास्ता लाग है, सब नासे हुए, का को मगर धरे ना है। यार, तू ही गाड़ देख रहा जाए कि कोनो जरूरी हम चली तबे करबे? एक दिन गाड़त रहे, जो दो तीन ठिकाई बता दे, तो सूत लागे, तो साबुन लागे। हाँ, तो पावा निशाना से गाड़ा जात है, ताकि तने में आसान रहे। मान लो खेतो ते अच्छा रहे तो कैसे सीधा गाड़ा? मुहना ते अच्छा रहा तो कैसे सीधा होता है? बताओ तो उल्टा सीधा। चलो वो करावा पहले। हम जाते हैं मैच खेले भाई, मैं बताओ तो यहाँ। मैच खेले के पास टाइम रहे, काम करे के ना रहे। अरे यार, बताओ था, 4 दिन बाहर आ, ओकरे बाद खेल लेते ही। कामो तो 4 दिन बाहर आटे। काम तो कभो ना खत्म होए घरे, बताओ था। वही घर हम उसी देखी थे, लगा फोन चालू हो गया बे। तू ना चलाऊ तो फोन? हम ना चलाए, तोरी खान समझ ना, जैसे अपना बत जहाँ ना तहाँ बतलात रहते हमेशा। उठा भाई, कच जाना, काम करे जिन कहा बस। यार, तू क्या काम कर देता हमका, पहले बतावा। तू ना करबे, हमहू ना करब ना। बता, बता, हम एकर मतलब ना है ना, हम बाहर देखे थे, तू घरे देखे का काम है, काम ना है। कौन तू बाहर देखा था? बाहर हम ना देखे थे, बताओ था, सब्जी जो कल गए कहा थी, आलू लेके आए। पहिल दिन गए रहे कल ना, पहिल दिन गए रहे। अरे पहिल दिन गए रहे, और ना काम करते, बताओ, बता। का करते हो? गेहूं बोए में बिया के लेके आई से? बिया ले चलाए तो गए रहे काम से, तब चला आया। अरे हाँ, काम से करे, बता, बता। जेबी से नोटा ना खत्म हो हमारा जाए। कौन एक लोटा ना खत्म हो, बता। लोटा ना, नोट, पैसा। हाँ, बताओ, बता ना खत्म हो। बता, बता, लेके बस वह ऐसे नहीं मारे, कह दे बस। जा, अच्छा, तू जहाँ जाता है। हाँ, हम जाते हैं, ये। कौनो दिन जीते जिनका वो मैच जाता, खेल बैठे में लड़त नहीं ढंग के। अरे यार, मैं तो हार जीत काम होगा, जाए चाहे लड़े, चाहे ना लड़े। कब वो जीती के आए हैं? ये मने सब सोच ले, हम जब जीतिन के तो हारे वाला कौन टीम जे बतावा, एक टीम के फाइनल घोषित कर दे, होई है। ना, जा फिर हार के आया तू। आज अब तो यही कह रहा, आदमी हार से सीख सिखत है, जीत से हार। अच्छा। हाँ, एक दिमाग में बैठा है, ले समझे ना। एक तू बैठा, हम ना बैठा हूँ। यार बता, बता। बैटिंग में अकेले लड़त ना गया थे, ओकरे बाद आए हैं, कहानी करता है। हम कहाँ खेलबे गए थे? हाँ, तू कहाँ खेलबे ना? अब भाई बिजी है, बतला मेहरारू से। जा तू अच्छा कर, अब काम कर। भाई, ये ना मार दिए भाई, मुर्जिन संता है, सुबह सुबह रे। लंड के घोड़ी। अरे यार, कैमरा बंद कर दे यार, तू यार चालू के है, यहाँ खड़ा है कि तू। खाना का बना है? दाल चावल रोटी। दाल चावल रोटी? हाँ। बस ये रोज रोज बनाऊ, खात खात यही लाग जात है। का और बनाई? अरे सब्जी बनाऊ चाहिए बढ़िया। कौन सब्जी बनाई बताओ तो? आलू ओथा का कहा थी, मूरी के परेठा बनाए। इतनी देर तो हमका मूरी के परेठा बनावत लाग गवा। अरे तो बथुई चला, नहीं तो का कहा थी, पियरा के साग बनावा करा। असल में सगो उगो संझा का धरा रात बनाए दिया, भाई सुबेरे सीथी में कहाँ जाए, हम नो जाए। ये सब अच्छा ना लग रही है, दाल रोज रोज बने बस। घरे के काम से फुर्सते ना रहत, कब में साग ओग लावे जाब बतावत है, सब्जी उब्जी लावत है खरीद के उहे बनाए दे। ले पे जोन बनाए खाए, हम तो जाते होटल पे खाए ले पे। मतलब होटल पे खा पैसा खर्चा कर सकत है, सब्जी ना ला सकते हैं? अरे तो होटल में खा ले, जोन लागे 100-150 रुपया, घरे सब्जी ला तो बता दिए, सब्जी इतना महंगा है। 100-150 रुपया खाए लेबे अकेल, और सब्जी लाए दे तो उहे सब ना खाए ले फिर घरे। अरे सब्जी महंगा का बा ये भाई? अरे आलू टमाटर तो लाइन सका था। इतना महंगा है, हम थोड़ी लाऊ। गरम मरचा बा, बहुत चला बाटा, कैसे लाई चटनी पीसी हम? मरचा ना है ना? हाँ, मरचा ना बा। तेज ज्यादा जिन खाए ना, नुकसान करे। कोनो नुकसान ना करे, जाके मरचा लेके आओ, हम चटनी खाब, दाल ना खाब, ठीक बा? मतलब मरचे खाबू तू? चटनी पीस के चटनी चावल खाब, दाल ना खाब हम। ले अब इनका हम जाई दाल ऊ ले आई, मरचा। जा ता होटले पे खाए, होटले पे 100-150 खर्चा कर सकत है, मरचा लावे के इनके रुपया ना है ना। तबे तो हम आए, हम सुनत रहे अपने होटले पे खा लेंगे, चलिए हम सब दाल चावल खाई। अरे दाल चावल खा के तू चटनी पीसे जा दिया फिर ना। हम तो दाल चावल ना खाई ना, इबिन हम चटनी पीसब। अबहीं आए मेहररुआ आए होई जे जब कभो ना, तब ओका बिना लाग सब्जी गांजे रहिहैं ना, ओहू क ले चला जइहैं होटल पे खवावे। ओए, तू जानतू ना, गरन का मेला घुमा, पनीर वनीर खवाने, बर्गर उर्गर। तब तो लवाई नहीं पड़े हमका ना। हाँ, उहे कहा तो, यो का भौजाई बिना लउबे तू खरीद के सब्जी? ना, तू सब पावत हो, जे चोराई, तू सब पावत हो, जे हम आउ तो चोराई के। कह के। हमका सबका चोरा के ना खाऊ दे, लेकिन तू खवउब्या। काल के कहे जात रहे, हाँ, ये हुआ कर है तकिया, हाँ। हमका गाड़ी जैसे रजाई बिछाई, गाड़ी जैसे जड़ाई वड़ाई भैया बताया। हमका काहे का हिया, तू वो का, काहे जना, मतलब रजाई दूसर देइत हम। हम कहीं ले जाती, पैरक गजारी में घुसे रहे। और तू तो कहत रहा चलू हुआ तो प्रेम से कहत रहा कि ले चला पैरा बिछाए दा, केस ओथा पहुड़ गया रहा। पैरा सोन तो और मजा आवत, हमका पैरा बिछाए दे बस नीचे। हम जानती ना रहे पैरा बिछाए दे होए। जाए से पहले ना प्रेम से कहत ना लाए कमरा में पैरा बिछाए दे, हाँ, वही सब केहू पहुड़े होए। हमको पता ना रहा। चलो चटनी पीसे हम खा ली। कहाँ पर मरचवा आई है ना, बस चटनी कैसे पीसबे करी हम? चटनी सिली पीसे देख मरचा पे, मरचा से। ए माँ का मतलब का धनिया टमाटर पीस ली बस? बगैर तीत के का चटनी स्वाद? मरचा देगा तो होए का। हाँ, ठीक हो। अरे, दो चार टिको लौरिया ले जा, पीस ला, उस तीत हो जाए, मिर्चा डाला रहन। अच्छा, जा लेके आओ, बहस ना करा जल्दी। जा, केहू के चोरा तोड़ लावा। मरचा कहाँ चोरावे चाहिए? तो फिर जा खरीद के लावा। मरचा अकेले लाओ लेकिन। अरे भाई, टमाटरो ले आया, ओके दू टमाटर रहन, हो जात यहाँ चटनी पीसा, हइयो ना बा। चला देखा जात है। हाँ। सैंडल पहना दे, लावा दे। कहाँ जात? मैच खेले? आय? गेंदवा। गेंदो खेले जाता है? गेंदवा पकड़े है। गेंद पकड़े जाता है? हाँ, के फेंक के। अच्छा, के खेलत बा? सत्यम। सत्यम खेलता है? हाँ। देखे ना, एक आध गेंदा लागे ना तो मुँह ना पीछे में चला जाए फिर। इतनी बड़ी भाई के सैंडल लाए है तू, पहिने तोरे सैंडल लाए ना का? हैं? बा? तू आपे पहिरा करा ना। हाँ। वापस मंगाए ला नई सैंडल अपना भी ना, भाई के सैंडल जिन पहिना करा। और का? जा खेला अब।